अरे दादा, डर लागत है, कहूँ ललकी दखिनहिया ना हमार पीछा कइ लें। का करी बहिनी लोग, अबहीं बताए नाई है केहू से कौनो बात घर मा। लाओ अम्मा लगा लगाई खिल्लैया, कहाँ पहुँचली कहाँ नाई। हेलो, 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 हाँ अम्मा, हाँ अम्मा नमस्ते। यक्के दाईं फोनवा आज उठाइ लिए, कहाँ पहुँचली रे खिल्लैया? अरे हमार बच्चा, खिल्लैया तो पहुँच गई वहीं जहाँ कहे रहू बच्चा कि पोखरवा का लंगिया कहि दियो ठाढ़े रही। तोहरे ढुरकुल्ली भैया लइका गा हैं। हो तो अम्मा, हम तो दादा अभी यहीं ठाढ़ हई, गौवा के बगियावा के लंगिया। तो जाओ ना बच्चा, अरे खिल्लैया फोनवा लगाई के अबहिन है बताइस है कि दीदी के गौवा के पोखरवा के लगा हम पहुँच गए ढुरकुल्ली भैया के सथवा। अब हम तोहरे लगे फोनवा अपना लगावे वाली रहन बहिनी। हे अम्मा, तब धई दे रिया, जाई झट्ट सेती नहाई का पहुँची जाई। अरे अम्मा, अभी केहू का सच्चाई नाई बताए है अपने घर मा कि अपने मझिलकी बहिनिया खिल्लैया के बियाहवा गुल्लिया से करे वाली है। जाइत है गुल्ली के माई से भेटाब अब्बे और सीधा लइके वहीं खिल्लैया का पहुँचब। अरे अम्मा, कलिया गुल्ली के माई से बतुआने न हरिया, घरा जाए के उनके, तब कही कि ये बहिनी, दिए लेक तो हम बहुत लियब दियब। अरे अम्मा, जुरतिन हार देखाई रे कि मुँह देखावा है, तुरंते दे देब तोहरे बहिनिया का। औ नीक है रे अम्मा, हमरही गौवा में बियाही उठी, बढ़िया रही खिल्लैया। हाँ, हमार बच्चा, इनका कैसो कराओ, ओकरे बाद पतरको का कराओ, कुल तर उपरिये जवान भई। अरे अम्मा, त टेंशन ना ले, पतरकियो का बियाह यहीं कहूँ कराई दिया भाई। पहिले खिल्लैया के तो हुए। अरे हे अम्मा, अरे धरे रिया फोनवा, अरे ललकी दखिनहिया आवत ही रिया। ये हमार बहिनी, अब तो जानी जइहैं। अरे अम्मा, त का सनकि जाली रिया तनिक घरी में। केहू नाई जाने पाई, अबहीं का करबी ना, तै तुआम भई गोहारी करब, तै तुआम होइ जाई तब इन्हन से बताइब। अब रहे दे रे अम्मा, हम घरे नहाही नाई जाबे। अब हम यहीं से दोनों मिलिन का निपटाई दीत है, जाए इन्हन घरे कौनो बहाना मार के टरकाई, ओकरे बाद अब हम नहाबे नाई करब, सीधे जाइत है गुल्ली के माई घरे पहुँचब पोखरा पर से खिल्लैया के लइके। नहाबे नाई करबू बहिनी? हाँ, चली नहाए घरे और दूसर साड़ी बदली, बस समझि जाए, बूझि जाए इन्हन कि कौनो बात है। रहे दियो, अब हम यहीं से कौनो बहाना मार के टरक लीत है पोखरा पर से खिल्लैया के लइके सीधे गुल्ली के यहाँ पहुँचब, त धर फोनवा 20 दाई ना उहे बतिया कहवाओ। आई गई हिरिया लगाई कुल, एकदम करीब हम पहुँच गई धर अम्मा। अच्छा बहिनी रखो बचवा, सुतारे बातचीत कैली हो पुतवा। हाँ, हाँ, ठीक है, अच्छा अम्मा नमस्ते। जिया सुखी रहा हमार बचवा। ये दादा, सीधा पल्ला मार का टंच ही जैसा जान पर कहूँ लम्मा जाती। जीजी, अरे नजर ना लागे दादा, सीधा पल्लवा मा और नीक लागत है हमार जीजी, कहूँ लम्मा जाती का? ई का जीजी, ई बिना हमरे लोग का बताए नवा नवा साड़ी पहिन का कहाँ चल दिहू? अच्छा बउरहिए, कहूँ नाई जाइत हरिया। अनाही जीजी, कहूँ तो चाल ढाल से तो ऐसा लागत है कि जात हिउ। अरे तो बउरहियो लोग चप्पल सिए का दे दिया रहन मोचिया का बजरिया के दिना, तो बड़ी भीड़ रहा, तो कहिसी कि तू दूसरे घरी आयो, लई जायो चाची, बगलिए का हो चली आयो टहरत। तो है जात रहन कि जाई लई आई चप्पलवा सिए हुआ बक करी। अब जानत हो कि जड़वा आवत बा तो बिना चप्पल का नाई चली। पाँच छह जोड़ा पुरान चप्पल दैया रहन सिए करिए। और तोन्हरे कहाँ जाती हो? आ चलो जीजी तो चौराहवा तक तोहरे साथे टहरी आई, का करे खाए। हम तो जीजी नाई जाए पाए, बाऊ लड़का घरे है, ओका नहवावा हवावा का बा, बूढ़ा कहत रही कि तनिक बुकवा उकवा लगाई दिया करो, कब्बो कब्बो ढेर रोज होई गह नाई लगाए हो, तो जाइत है पीसे उसे बाटी लाला के बुकवा लगाई दी, ले लो दखिनहा क चली जाओ। गजब नरक होई गए, लाओ कोनो बहाना मारी और का करी। तो का मौका है रे दखिनहिया, सत्यार है मने। आ जीजी अगर साथक बात हो तो चली चली, बकिर तो जाने रहो, ज्यों गयू त्यों आवे खाए। ई नाई कि रुकी का वही मोची के मेहरारू से झल्ले लागो, बतुआए लागो। हमारा कुल काम परा है जीजी। अरे तब बउरहियो काम धाम निपटा लो आपन। जानत है, अबहीं हम जो जाबी तो कम से कम 2-4 घंटा बैठब रिया। काहे से कि मोची के मेहरारू से हमार बड़ा व्यवहार होई गा है। तो वही है कहत रही कि जीजी जब आवे लियो तो जल्दी में रह लियो, कब्बो मौका निकाल के आयो तो ढेर घरी बैठो। तो हम बैठे के परी रे 2-4 घंटा, हम कहूँ संझा ले आए टहरत घूमत। चले खो तो चल। नाही जीजी, तब रहे दियो, तू चली जाओ। हमहू का बड़के बक्सवा में से रजाई वजाई निकारे खाए। वो कहत है कि अब तनिक तनिक ठंडी वंडी लागे लाग, तो ना हो निकार दियो। तो जीजी रजइया तो नाही सोचित है निकारे का, सोचित है वह कमरवा निकार दी जौन हल्लुक हल्लुक है, धुस्सवा बोले। हाँ, जा निकाल दे, और का। लड़के बच्चे दादा जोखमाई जइहैं, यही लागे देह गरम राखो। कइ डारो कुल, जाओ। चलो हो ललका जीजी, चलो तू अपने लड़के के बुकवा उकवा लगाओ, हमहू दादा जाई निकार ली। हमहू के निकारे क रहा, अब तू हंसवाए दिहु तो यही लागे चल के उहो काम कइली। तो चलो, अब जीजी जात ही अपने काम में तो निपटाए आवे अपन काम आज अकेला, और का कही। आओ अच्छा, तब चला जाए। हाँ दादा, चलो। बची गयन ददई, नीक भा कैसो छुट्टी पायन। हमहू होशियारी लगायन। पहिले जान बूझ के पूछ लिहन त सत्यार है मने दखिनहिया, तो के काम गिनाई दीस, बस हमहू बहाना मार दिहन। अब चली दादा, हमहू एन्हन एतने देर तक फंसाई ली, हमार बहिन पोखरा तरिया ठाढ़ी बाय। अरे हाँ, जाए देखवाए सुनाई दी, तय होई जात तो बड़ा नीक रहा, मनाओ दनाओ सब तय होई जाए। माई दादा हमरे बड़े गार हम हाँ। चला मोटका, मनइहैं दनइहैं सब जने। ओनहु लोग तोहरे दुख मा ठाढ़ रहल ना जाने। चलित है तय तू आम करे, देखो का होत है का नाई। सथवे चलो हमरे आपो लोग। आय हाय हाय हाय, लड़किया तो झक्कास लागत ही। अब करब तो यही से करब, चाहे जौन हुए। अब देख लियो गुल्ली क माई है हमार बहिनिया हुए। सुन्नर चिक्कन काम धाम कुल मा मने नाई कोनो कसरी है। अब यह है कि पढ़े लिखे नाई ही तोहरे ही असन हूँ। आ जा गुल्ली क माई, आजकल जे पढ़े लिखे ही तेहू को है बर्तन में माजे के परत है, खाना में बनावे परत है। कहाँ कौन नौकरी चाकरी सरकार दे दिया था, पढ़ी पढ़ी बैठी ही सब। ई तो बतिया सही कहत ही रे अम्मा, पढ़ो लिखो आजकल बैठा है खाली। अरे नाई, कुछ तो चाहते रहा। अब कुछ का का, आपन नाव गाँव लिख ले जाती बढ़िया। अब लिखाओ ई तो अब जुरते लिख देली खिल्लो देवी। तोहरा ही अस मोटी टाटी बहुत हई है, और हमें तो पतुआ दूबर पातर नीक लागेली। तो ना होत अपने पतरकिया के बियाहवा कराए देतू हमरे गुल्लिया से। अब देखो अबहीं हमरे खिल्लैया के रहते छोटकी कैसे होई जाए। अब जनते ही तुहें कुल बात बतैबे कि है आई गुल्ली क अम्मा कि मामा के यहाँ रहती रही हमारी बहिनिया। और जब से मामा का पतुआ लोग रेंगी गई घर मा, तब से मामी का हमरे भर दिही। तो मामी हमरे कही, दादा हम बियाह गौन नाई करबे, घर मा करकच होई जाए। पतोहिया कहत रही कि उठा उठा दियबू, एतना तोहरे बाढ़ी गा है। तो जनते हुआ अम्मा हमरे सुनी, तो कही, दादा हमार बिटिया बहावल नाई ही। तो हमरे मामा मने भी नहीं लाग कही गए। उहो अम्मा हमरे जिद्दियानी तब। अब देख लियो सुतारे बिटियावा मा कमी नाई है, धम धम काम धाम कुल कइ लियो, मोटे कवन। ले आओ पातर का हड्डी खवा खवा मरी जाओ, टिबियानी से मोटाए ना जाने तो उहो तो नाई एकदम से नीक हुए। अब जैसे अपना तंदुरुस्त है वैसे पतोहियो पावती है, खवावे पियावे के नाई ढेर परी, नीक है। अब हमरे ही घर मा देखो है आही बड़कुआ बहू, चाहे जौन खियाई उ मोटाए नाई जानत ही। अरे अम्मा, मोटे और पतरे में काव धरा है रे? हमार बहिनियो तो कुल मोट मोट ही। आखिर जहिया बिहवा बहिनियन का करब, तहिया कवन दशा होई, ऐसे केउ कहि दी मोट ही तब? ई तो बतिया सही है गुल्लिया तोर। आखिर हमरो बिटिया तो कुल मोट मोट ही। हाँ तो वह अम्मा सोच समझ के बोलो ना। अब देखो जिज्जी, गौवे गढ़ी के बात है, पच्छू टोला हमार घर है, उत्तर टोला तहार घर है, एक्के गाँव के दोनों जनी होई। बहिनी बियाहे गौने से पहिले अपने बहिन का समझाए दिहो दादा कि अच्छे गा से इज्जत से घर मा हमरे रहिए दादा, लड़ाई झगड़ा बवाल कइ के टोला मोहल्ला ना सुनइहैं। ई का तू कुल कहे लागू गुल्ली क अम्मा? अरे नाई, जैसे देखित है वही टोला मोहल्ला मा, तुहू यही गउँवे मा रहत हू, देखत हयू। कर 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 घुलटक तर से पतुआ लड़े डारत ही सासू से। चार दिन नाई आए भय रहत है कि पहिनी पहिनी घूमे लागत ही अट्टी कट्टी। पूरा देह देखावे लागत ही। अरे जाओ गुल्ली क अम्मा, मने हमरे लोग का कब्बो देखी हुई कुल मेर दादा, तो वैसे तो हमरो बहिनिया रही। केतनी सोझ ही ठाढ़ ही तोरे बगले देखते ही। हाँ, अबही तो सोझ लगते ही। अब कहूँ बिल्ला तो चबदाए नाई ही कि हम टेढ़ा हई। अब फोरि के केउ तो चीख नाई पाई। उ तो आवे के बाद थाह लागत है कि सोझ ही कि टेढ़ पतोहिए। अच्छा, जो करबे हुआ तो कुछ बात है आगे बढ़ाओ। काहे से कि हम ललकी दखिनहिया से बहाना मारि के आयन है कि जाइत है चौरहवा पहिया मोची किहाँ जूता चप्पल कुल दिहे रहन सिए का, उहै आना है। तब जाके दादा वन्हन पिंड छोड़ी है ना, कहाँ हमहू चलब। हे बहिनी, तब तो आज दखिनहा हमरे घरे दाल दरे अइबे हई हो उर देकर, कहूँ आए ना परन। अब आज बातचीत होइ जाए, अगर तय तुआम होइ गए तो हम अपना संझा भरे मन्हन से बताइ देब कुल। अब देखते ही हम वैसे डेरान रही थे, उल्टा तोहरे ही घरे देखावे लइ आइन पिछुआरे के राही। जवन कुछ पूछबे जचबे हो गुल्ली क अम्मा, पूछ जाँच लियो। कैसन इलाज अपने मुँहे तो नाई बतावत हूँ हमार बहिनिया तुहें। अब गढ़निया ओढ़निया तो ठीक देखात है। अँखियो सुन्नर है, लमछौर है, तोहरे घत एकदम से गोल गोला नाई है। बारो वार करिया है, तोहरे घत भुर्रहा नाई है। अब बतिया व्यवहारवा कैसे जान पाइब? तो बोलाए के देख लियो, ना हुआ दुई परग चलाए के देख लियो दादा, लंगड़ वंगड़ नाई ही। ओ भैया, गुल्ली तुहे पसंद ही? अरे गुल्ली अबहीं कैसे बोलिहैं, हम महतारी होई, हम पास करब तब वो पास करिहैं अपने मन का, हैं? लड़किया तो हमरे ही वरिया ताकत ही। तब पास करो ना। फेल ना किहो गुल्ली, कम ना हम मरि जाब दादा, हमार माई दादा कर्जा से बूड़ा है। अब तोहरे आगे बिटिया ही, बिटिया वालन का दर्द समझो। ई तो बात सही कहत ही अम्मा, जेकरे बिटिया रहे ते बिटियन का दर्द समझे, बिटिया वालन का बिटियन का दर्द समझे के चाही। ई तो बतिया सही है। और बच्चा बताओ, सिलाई कढ़ाई जानत हिउ, गाय बजाए लेत हिउ बढ़िया? कुल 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 में आगरी हई हम। मामा किहाँ अपने रहत रहेउ, बरिया रे, फुलौरी रे, पूड़ी रे, तरकारी रे, खीर रे, कुल बना लेत रहन। इहे पढ़े लिखे नाई हिउ खाली। अपना पढ़े लिखे हिउ? अहाँ, पढ़े लिखे तो हमहू नाई हई। तब चलो, तब बात बराबर है। और कुछ पूछे जाँचे लियो हाली से कि हम दखिनहिया उतरे हुए दलिया दराए। तनिक गाना बजाना गा के सुनाए देतिउ तो इहो जान जाइत कि हाँ, समाज मा बैठ के गावे बजावे लायक हयू कि नाई। अरे हाँ, चार मेहरारू जहाँ बैठी रहे गवावे बजवावे कहे लगिहैं तो तनिक देख ली कि मने हाँ हयू हुन्नरी, सुनाए लइ जाबू बढ़िया। हे नैहर में हे गोरी, कुछ कइले रह्यू कि ना? हे प्यार मोहब्बत क बतिया बतियौले रह्यू कि ना? हे जियरा कई कसम सच बोलतानी, जौने गली निकरी कुल लवंडे आँख मारतानी। हे जौने गली निकरी कुल लवंडे आँख मारतानी। बाप रे बाप, कहो मोटका, मने बताओ, जौने जौने गली निकरत ही वही वही गली तोहरे मझिलकी बहिन से कुल लड़के आँख मारत हैं, आय? ई काव गाई दिहे रे बउरहिया? अरे दीदी, तो तू कह नाई पावत हिउ कि जे सुन्नर रही तेही से तो लवंडे आँख मरिहैं। डेराई गई गुल्ली कम्मा। अरे जेही सुन्नर रहिहैं, स्मार्ट रहिहैं, तेही से लड़के आँख मारे के कोशिश करिहैं। ए गुल्लिया, हमें तो कुछ ठीक ठाक नाई देखात रे। अरे अम्मा, हमरे लोग सुन्नर बिटिया देखत रहन तो आँख मार दिया करत रहन। सुन्नरिया से अक्सर लड़के मारा चाहलन। नदीगाड़ू, तुहें पसंद ही? हाँ अम्मा, हमें पसंद ही। ऐसन चेहरा है, सुंदर देखत हिउ। यक्के नजर मा देख के लाग गए नहीं हमार होए, नहीं समार होई जाइत ना। ये मोटका, अब जब बाऊ लड़िकवा का बिटियावा पसंद ही तो जानो, हमहू के पसंद ही और काव कही। हाँ, तो है तो हमहू सोची था गुल्ली कम्मा। आ दादा, जुग जमाना नवा है, अब लड़कन के ऊपर थोप दिए, आपन अरसंद परसंद कराए। बादी मा कहूँ तनिक भर कुछ टिन्न फुन्न भय तो लड़के जुरते ताना मारा ला कि तुही तो करे रह्यू, तुही तो करे रह्यू। अवस कुछ टिन्न फुन्न होई तो अपना कहे लायक रहबू कि तुही तो करे रह्यो, कि कोनो ब्याजा कही था। नाई हो मोटका, कुछ नाई ब्याजा कहा थी भली भाई। चलो अच्छा भाई, हार वार दइ दीत है। हमें तो बिटिया पसंद है, आई न गए, हमा कौन सुंदरता मा नाई कमी है। भवहिया वहिया कुल सेट करा के आयन है। तनी ते ढेर ना बोलतो। अच्छा दीदी, भुलाए गए रहन। नजर ना लगे, जोड़िया तो बढ़िया है। लियो बेटा, हार धई लियो, तुहे मुँह देखौआ दिहन है। पनिया पी लियो हो मोटका, अब हमरे ही घरे उल्टे देखावे आहू बिटिया, तो हमार फर्ज है पूछे का, चहियो पी लियो। चलो अच्छा, पसंद आइ गए हमार बहिनिया, हमार जीव तनिक हल्लुक भय। अब पियब खाब काहे नाई दादा, यही गउवे में बियाह उठी ही, हर घरी आवा जावा करब, हाल चाल लेवे। तू घबराव ना। लड़िकवा हमार पसंद है तुहें? हम तो उन्हें कब्बस ताकित है, इतना नीक लागत हाँ। ये तोरे बउरही के बताओ अपने दिल का बात है, कैसे भाग दी इस मुँह पर दादा। तनिक चुप रहो रे, हे नियमर रहो। अरे तो दीदी काव कह दी नाई पसंद है? हाँ तो कह दिहु, तो कह दिहु, अब ना कुछ कहो आगे। तहूँ पूछ ले रे गुल्लिया लड़किया से, त तो कुछ बोलबे नहीं किहे। पूछ हाली। हम पसंद हई ना तुहाँ? एक दाई नाई, कै दाई कहन कि हम तुही ताकित है तब से। बाऊ हाली से पानी पी कर डोली जाई, नहीं नाक कटाई दी। अरे भैया गुल्ली, एक दूसरे के दूनो जने पसंद करत हव। अब ऐसे अच्छा खुशी की बात और का है? हे दीदी, धीरे से वह आँख मार दीन, शर्मा के मुँह यार कह लियन। अरे अब रहियो सन कहियो तू, लाओ पानी पी हाली भागी यहाँ से हम। अब यही और मुँह करे रहे, वार ना करे। नहीं दीदी, वार ना करे, ना फिर मार दी हाँ। लाओ हो गुल्ली कम्मा, पी खाई ली, नाई है कहबू दादा नाई पी खाई। हाँ तो कहब तो जरूर है, वरहन तो दियबा करब, खाओ पियो नाई वरहन सुनबू। अरे नाई मौका कुल आवे देब, अब चलो झूमि के बियाह हुए। जाई बिटियवा से कह दी तनिक चवामीन ऊन बनाई दिए। अरे नाही, रहाई दो गुल्ली क अम्मा, अरे आवामीन चवामीन ना बनवाओ, अब हमार टाइम होइगा घरे जाए क। अब जनते हो भाई, वो हमार पोखरवा का लंगिया खड़ा है, अब जाब यहाँ से खिलैया का छोड़ब पोखरा के लगे, तब घरे जाब। तब भी खाई लो, तब भी खाई लो जल्दी से, नहीं सही बात है, केहू आई परी। हाँ, वह तो।